दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। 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 आज त हम पतरी होइन के रहब, चाहे जौन होइ जाए। आज उ का है ना, नवरात्र देवी मैया का आज से बरते रहबै, पूरे जौन है कि नवरात्रि भई, आज से हम खूब योगा एक्सरसाइज करबै। हाँ, अब की त पतरी होइन के देखाउबै सबका। पतोहिया! का रे, हैं? सबेरे सबेरे ई का है करन जुटी ओगा पोगा? सब मेहरिया हियाँ पूरे गाँव भरे के सबेरे सबेरे उठ के आ गोबर लाए लाए सब लीप डारिन। सबके घरे में पूरा घर लीप पोत गवा, हैं? देवी मैया का आज से पूजा शुरू हवै नवरात्रि भर के, आ तुम हियाँ ओगा पोगा करे में जुटी हो, हैं? अरे सासू अम्मा, हम पूरी नवरात्रि भर बरती रहबै ना, त उ का है कि सोचन कि कर ले थोड़ा ओगा ओगा, आ जौन है कि पूरी नवरात्र भर बरती रहबै त थोड़ा सिलिम होइ जाबै, पतरियाई जाबै ना सासू अम्मा। चुप्पे जाओ, गोबर भरि के आ दुआर लीपि पोति डारो, सब मनइन के लीपि गए। हमरी जतनी सखिया सहेलरी उनकी पतवाहन का सब लीप पोत के पतवाह सब पूजा करे लागे, आ तुम हियाँ ओगा पोगा कर रही हो। अच्छा ठीक है, जाई सासू अम्मा, जाइत है। अरे लीपे पोते तो हइये है, मगर यह काम तो जरूरी है, ओगा करब, नहीं तो हमार शरीर कैसे पतरियाई फिर, हैं? देख तू नहीं कतनी मोटी होई गई, पेट निकरा है, शरीर मोटी है, तो हम कहन कि थोड़ा 1 घंटा ओगा कर ले, फिर वही के बाद लीपे पोते तो हइये है सारा दिन। ओगा पोगा रहै दियो करे कहीं, जौन काम आज जरूरी, उ काम करो। मनइन के दुआर देख देख हमरे गुस्सा ही आए रही कि मनइन के लीप पोती गई, यहाँ मनई कहत होइहैं कि इनकी पतवाहे कही भी की है कि बताओ आज नवरात्रि शुरू है, और आज से बताओ ना दुआर लीपे पोते ना कुछ भी, नीक नहीं लागत देखे मइहाँ, टुटरू टू बैठी दुआरे ऐसे ना। अच्छा ठीक है सासू अम्मा, चिल्ला ना, जाइत है, जाइत है, गोबर भरी के लीपी डारी जाए। तो कहाँ गई है छोटकी मंझली होरी? उन्हन सबन कहिया बोलाई लियो, कह दिया साथे लीप पोती डारे, साथे एक घर में आज खाना दाना बनी, आ जौन है कि पूजा पाठ कर लियो सब जनी साथे मिले। आ बरती बरती तुम तो हाँ, वही दोनों है कि नहीं है? का जानी सासू अम्मा, भाई पूछे के परी कि वही दोनों रहिहैं बरती कि न रहिहैं, लेकिन हम तो रहबै सासू अम्मा। उ का है ना कि हमका तो भाई जौन है कि यही बहाने शरीर हमार घटी जाई, देवी मैया चाहिए अब की, जौन है तो अब की थोड़ा कम कर दिया है हमार शरीर, हम बहुत परेशान होइ जाइत है, कहू कह दिया था मोटा मोटा तो अच्छा नहीं लागत हमका। अब का है ना सासू अम्मा, तुम्हरे लड़िका, वो कहा थे थोड़ा सिलिम होइ जा तो थोड़ा नीकी लागो। वो का है ना, आजकल सबका सिलिम सिलिम मेहरिया चाहिए, मोटी माटी ना चाहिए। अच्छा ठीक है, जो मन हुआ जौन कर, लेकिन आज पहले लीप पोती डार, पूजा पाठ कर, फिर ओगा ओगा तो कराइन का जिंदगी भर। चल जल्दी से अपन लीप पोत के नहाए धोए डार, आ बरती वाली चाह बनाए दे, हमहूँ पी चाहवा। आज बरती रही डारी, पहली रही डारी, आ जौन है आखिरी रही डारी, पूरा तो हमसे सपरत नहीं बूढ़ बुढ़ापा मइहाँ अब। का करे देवी मैया, हमका माफ कर दिया, बूढ़ बुढ़ापा मइहाँ नहीं होई पावत है। आगे पीछे के रही डारी अपन जौन है कि अष्टमी अष्टमी अपन कुंवारी कन्या खवाई दे अब। चलो, चली तो गई हमारी सासू अम्मा। जाई जल्दी से छोटकी के बोलाई लई, जल्दी से मंझली के बोलाई लई। अब बोलाए के लीप पोती डारी, फिर पूजा पाठ करी। मंझली रे, मंझली, ए मंझली। देखा तो कहीं भी सोआम जुटी है, खर्रा लियम जुटी है, ई नहीं कि उठी जाए, बता भला। हमका लगा था मंझिलऊ ना चला गवा ड्यूटी पा। मंझली रे, ए मंझली। अरे जैसे बड़काई जिज्जी बोलती हैं, का जानी का बार बार सपने में ही बड़काई जिज्जी आवा करती, हमका डिस्टर्ब करे। बता बता भला, हियाँ साक्षात बड़काई जिज्जी खड़ी है, इनका सपना देखात है। ए मझली। अरे मई मैया, दादा रे दादा, ई हमारे ऊपर को गरु गरु बैठे भगवान। अब समझ में आवा, उठी जावा, तनी देर से जगाई था। अरे का बड़काई जिज्जी तुमहू, अरे हमरे ऊपर बैठी गई आई के। अरे मंझिलऊ तुम्हरे चले गए ड्यूटी, उनका लंच पैक टिफिन पैक बनाए के दई देना है। आ जौन है कि हम कहन ला थोड़ा सोई लई, सुबेरे सुबेरे जल्दी 5 बजे उठे के परत, खाना दाना बनावे के परत है। आ वे चले जात 8-9 बजे, उनका भेज के पठाई के फिर सोई जाई थोड़ा सा। आ तुमका पता नहीं कि नवराती आई है? नहीं नहीं, वो तो पता है भाई, हमका बरती वरती नहीं रहा बड़काई जिज्जी भाई। भाई बड़काई जिज्जी बरती हमसे ना सपरियो परी। हाँ नहीं तो तुम तो अतनी मोटी हो, बरती रही हो, तुमका फायदा मिली, चलो पतरियाई जाई हो। आ हम हन बड़काई जिज्जी पतरी, आ कहूँ बरती वरती रही डरबे तौ पतरियाई जाबे तो फिर घाटे होई जाई। हाँ नहीं तो तुम देवर राजा कहिहैं कि देखा कत्ती पतरी होई गई, उनका अतने शरीर नीक लागत है, अत्ती फिट है ना। आ जुल्फे उल्फे निकाले रही थे, तो कहा थे कि अतनी तुम अच्छी लगत हो, तुम फिट फाट हो, तुमका कौनो ओगा का और कौनो जौन है बरती का जरूरत ही नहीं ना। नहीं नहीं, ई मामले में तो मझिली एकदम सही है भाई, तो एकदम फिट फाट है। ई मामिले मा इहे मोटापा मा तो हमहिन खाली गड़बड़ हन अपने घर मा। छोटकी सही तोहूँ सही। अच्छा, ऊ का है ना, चला साथे लीपी पोती लीन जाए, आज साथे पूजा पाठ करा जाए। सासू अम्मा के ऑर्डर है, ऐसे चाहे रोज अलग रहा जा सब जने देवरानी जेठानी, लेकिन त्योहारे कहिया एक महिया अपन पूजा पाठ करो, बनाओ खाओ तो अच्छा लागत है। तो कहती रही कि जा बुला ला मंझिला का, छोटका कहिया, और गोबर डार के लीप डारा जाए सब जनी साथे मिले। आ हम तो रहबे भाई पूरी नवरात्रि बरती, तो भाई बरती का खाना दाना बनावा जाए साथे, अपन तू पंचे जो मन हो जौन और बनाई लिहो, खाई लिहो सब जने। यह देखा छोटकी गोबर ओबर लइके आइ गए। अरे बड़कई जिज्जी, लीपा पोता के नहीं भाई, आज नवरात्रि आई तो लीपबै ना आपन घर? नहीं, नहीं, आपन घर तो लिपाइन का है, लेकिन सासू अम्मा का ऑर्डर है, कहिन कि रोज अलग रहतू सब जनी, लेकिन त्योहारी एक महिया सब जने बनाओ खाओ आज, आज से पूरे नवरात भरी, हमरे साथे, सासू अम्मा के साथे, और पुराने घर मा, और साथे लीपो पोतो चले, आपन आपन घर सब जनी लीप डारा, और चलो हमहू लिपवा लेई तुम्हार पंचन का, फिर हमारे साथे हमार वाला लिपवा पुरान घर, फिर हुआं बनावा खावा जाए पूरी नवरात भरी, और लड़िकवनो कहिया हुआं पठाई दिहो। चला, ई तो बढ़िया है। त्योहारी महिया देवरानी जेठानी मिलके साथे काम धंधा कई लेती हैं, साथे बनाई खाई लेती तो बड़ा नीक लागत हो बड़कई जिज्जी। वही तो सासू अम्मा कहिन कि ऐसे भले अलगे देवरानी जेठानी बनावे खाए, लेकिन साथे मिले त्योहारे महिया पुराने घर मा त्योहार करो। तो अपन चलो फिर सब जने बारी बारी, तुम्हार पहिले लिपवाई ले, फिर चलो पुराने घर सब जने हुआं बनाओ खाओ लीपो पोतो। कहाँ चल दिया बनवारी के महतारी हो? गएन है बहिनी बनिया भैया के यहाँ, हम कहेन सब फल फरूद हुआं बिकात है, तो बहिनी सबसे सस्ता हमार केला लाग है, काहे कि हमार सब पतोह बरती बरती रही है, तो हम कहेन ले आई धर दई, अपन जहिका जौन खाए खोई खाई बरती मा। नहीं, नहीं भाई, ये तो ठीक है करे, अब पतोह बरती रही है तो सास का ख्याल तो रखइन का परी। तो छोटकी मंझली बड़की सबे बरती रही वहीं पूरे नवरात। अब बहिनी छोटकी मंझली तो नहीं जानी, लेकिन हमार बड़की पतोहिया ऊ बरती है पूरे नवरात। नहीं, नहीं, बढ़िया, बड़की पतोहिया पूजा पाठ मा यहाँ हर चीज मा आगे रहत है, हर चीज मा वो आगे रहत है। तो बहिनी सुंदरा, तुम्हारी पतोह बरता है कि नहीं बरता है? अरे, तुमहू जौन कहा तो हमारी पतोहन से कुछ सपरता है? एक अगरबत्ती तो घर मा कबो जिंदगी मा लगौती नहीं, बरती नहीं तो सरती रही है ससुरी। नहीं भाई, पूजा पाठ तो करे के चाहिए। अच्छा, हमारी पतोह चाहे जस हुए, बड़की पतोहिया हमार बहुत मन लगाए के, जी जान लगाए के, जौन काम करत, चाहे पूजा हुए, चाहे काम हुए, हर मतलब अच्छे से निभावत है हमार मोटकी पतोहिया। छोटकी मंझली तो भले थोड़ा वा कर देती है हेरा फेरी। बच्ची तुम्हारी पतोह फिर भी सही, हमार तो ना पूछो ससुरी, एक धूप बत्ती अगरबत्ती लगावे ना जानिन कबो जिंदगी मा यहाँ। का जानी ससुरी कौनी कंजड़न की घर की आई गई, पूजा पाठ करे नहीं जनती ससुरी। का कहे बूढ़ा? का कहे बुढ़ंचा? का कहे? हैं? अपनी पतोहन के टोला मोहल्ला वालिन से बुराई करतू है? हैं? तुम्हारे समझ मा नहीं आवत है? देख लिहो काकी कहिया अपनी पतोहन के कत्ती बड़ाई करती, और तुम आई हमारी बुराई करे। पूजा पाठ नहीं करी त अगरबत्ती नहीं जलाई थे, कंजड़न की घर की आइन। अबहिन झोटाना पकड़ के तुमका हम बतौबा बुढ़ंचा अच्छे से। हरी मोरी मैया, ई तो बड़ी तेज हो ई की पतोह। बतावा भला, अपनी सास का ई बीत कही दियात है। देख लिहा बहिनी, देख लिहा बहिनी, देख लिहा बहिनी बनवारी की महतारी, एक तुम्हारी पतोह है, एक बहिनी हमारी पतोह है, कही बीत का जवाब देती। बताओ बहिनी, हैं? महतारी समान सास है बहिनी, उका मरी है। देख लिहा बहिनी, ई संस्कार सीखे अपने मइके मा। ए बूढ़ा, संस्कार के तो तुम बात ही ना करव, तब बहिना नीकी लगी हो। अपने बेटवा के बड़ा नीक संस्कार दिया हो ना, जौन उठ भिनसार गारी और मारपीट शुरू कर दिया है, बड़ा नीक संस्कार दिया हो ना। हम ऐसे नहीं बिगड़ी रहे ना, हमार बहुत अच्छे घर संस्कार रहे, घरन से मइके से मिले रहे, लेकिन तुम्हार बेटवा का जौन उतपतांग मचावा करत है ना हमारे साथे, उही खातिर हम बिगड़ी गए ना। सुबेरे सुबेरे उठ भिनसार चार चार लड़िका, उही हमार खोपड़ी खाए रहत, एक तुम्हार बेटवा वो हमार खोपड़ी खाए रहत, उके कबो खाना मने का नहीं भावत है, आ कबो तो दिन भर वेका जब जब रही घर मा शाम सुबेरे बक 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 गारी, बक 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 मारपीट, लड़िकन का मारपीट, हमरे मारपीट, इहे संस्कार सिखाए अपने बेटवा कहिया, हैं? पहिले अपने दिल मा झांक के देख लिया, हमारे दिल मा कतना करिया करिया घुसा हवे गोबर, फिर दूसरे के दिल मा झांके। हाँ? बाप रे बाप, कितनी तेज, कितनी लड़त भगवान जाने। ए बहिनी, ए हमारी बिटिया पतोह है, आज के दिन ना लड़ो बहिनी, आज नवरात्रि शुरू बहिनी, हैं? महतारी समान तुम्हार सास है। अरे काकी, तुम तो अपने बात रहे दियो करे का, तुम्हार बेटवा जैसा है ना एकदम देवता समान, वैसे इनके हमारे बूढ़ा के बेटवा बन जाती ना तो हमहू देवी बन जाइत, अगर देवता बन जाती इनके बेटवा तो। अरे भगवान रे भगवान, ई कहाँ से पक पकहिवा आए के सुन लई गए सब बात, आ शुरू होई गए अपन राम चाचारा सुनावे में। हाँ बूढ़ा, तुम सुन लियो, तुम जौन कहतू ना अगरबत्ती धूप बत्ती नहीं लगाउतू, का लगाई अगरबत्ती धूप बत्ती, हैं? जइके घर मा उठ भिनसार गारी, उठ भिनसार मार शुरू हुए, अगरबत्ती नहीं तो धूप बत्ती हम लगउबै, काहे का पूजा पाठ करी, का करी, को सुनत हमारी? जब इंसान तो सुनत नहीं, भगवान कहाँ से सुनी है? देख लिहा, देख लिहा बनवारी के महतारी, यह अकिल है। अरे इंसान नहीं सुनत तो ना सुने, लेकिन भगवान तो जरूर है सुनी है। आ मारपीट बहिनी बनवारी महतारी बुरा न मान्यो, हमार बेटवा इनका मारत इनके जबाने से, जौन इनके जबान बहुत चलत है। बहिनी, इनके जबान बहुत चलत, जबान कबो रुकत नहीं, कतनी कतर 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 वहीं चला करत है। कुट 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 जब लड़ी हम, तो बेटवा तो हमार मरबे करी बहिनी, तुमहिन बताओ। हाँ? बोलिया, बोलिया बुढ़ंचा, बोलिया, पकड़ के यहाँ तुम्हार चोटिया ना गिन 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 नचाई दिया भाई। जौन दो चार बार जौन उज्जर उज्जर देखात ही ना, वो उचरी जइहैं तुम्हारी, होइ जइहैं टकाली बुढ़ंचा। जौन हमारी गलती खाली तुमका देखात है, अपने बेटवा गलती नहीं देखात है। ए, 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 बहिनी, ई का आया कर तू, हैं? अपनी सास के कहूँ चोटिया खींचा जात है, हैं? छोड़ा, छोड़ा बहिनी, छोड़ा। ए, ए बहिनी, छोड़ दिया बिट्टी। तुम तो का के यहाँ चलिन जा चुप्पे, नहीं तुम्हारा नंबर बहिन लागी जाई। छोड़ी दे। अरे बहिनी, हम भागी, बड़ी लड़ंकिन इनके पतवा हो, बड़ी लड़ंकिन इनके पतवा, भागी ले, नहीं हमारा नंबर न लागी जाए। हमार पतवा तो एक बार डांट धमक दई तो बोलती नहीं न, सांस नहीं लेती। इनके पतवा तो देख लिए भगवान जाने, दादा दादा, ऐसे पतवाहन से आजकल भगवान बचावे। पतवाहन से भले न पतवाह हुए, हमार बेटवा हो रड़ुए मर जाए ऐसे तबहिने ठीक है। लेकिन यही बीत के पतवा ना हुए, बेटवा चाहे भले रड़ुआ मरे। चली निकल रही हियाँ से। छोड़ दे, छोड़ दे, ए बनवारी महतारी, बनवारी महतारी, अरे छोड़वाई ले अपन डेलवा वाला नीचे उतारी के। ए नहीं बच्ची, हमका जाए दियो, का जानी कसक तुमसे हम बतलाइन लागे ना, हमका नहीं नचुआवे का अपन बार। बता बूढ़ा, बता, करिहा, करिहा टोला मोहल्ला वालन के सामने हमार बेइज्जती, हैं? अपनी पतोह के बेइज्जती करन तुमका शर्म नहीं लागत है? कहाँ का जातू, कहाँ का जातू बुढ़ंचा? आज तो तुमका हम छोड़ा बना। छोड़ दे, छोड़ दे, अच्छा तोरे हाथ जोड़ी थे, छोड़ दे। आज के बाद हम कसम खाई थे, चाहे लड़, चाहे मर, चाहे गारी दे, गुप्तारी दे, मार खा, पीट खा, चाहे पूजा करू, चाहे ना करू, आज के बाद हम कुछ न कहबे कहू से। हाँ, अब आई ना लिए ना पा बूढ़ा। चलो बहिनी, हमहू चलित है। अगर मन हुए तो बहिनी एक कुल्ला चाह बनाए के दई दिहा सबेरे सबेरे, और ना मन हुए तो बहिनी सीधा खाना ही ठुसाई दिहा। हाँ? बुढ़ंचा जौन खाना बनाए के धर दी ना, वहाँ ली लाओ। ठीक है बच्ची, हम ली लिया भाई। आई बड़ी पतवाहन के बुराई करिहैं टोला मोहल्ला वालिन के सामने। एक एक मोटका के अतनी बड़ाई पूरे गाँव में होत है कि पूछो ना, इनके आगे सब पतवाहा फेल है पूरे गाँव में। हे छोटकी, खटिया तरे वैसी घुस के लीप ले, आ नहीं तो बने तो खटिया वटिया हटाई दे, हम तो लीप न पउबे घुसी उस के, तो पतरी पतरी है तो लीप लिया है। अरे राम, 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 राम। अरे राम, राम, राम। हुआँ का नजारा देख के तो माँ हफन छूटी रही। हे भगवान, भगवान का शुक्र लाख लाख कि हमारी पतवाह है बीत की नहीं, नहीं तो हमारी जिंदगी बर्बाद हो जाता सुंदारा की तरह। अरे का भवा सासू अम्मा, काहे अत्ता घबरानी हुए? कुछ देख लिहो का? अरे राम, राम, राम। इनसे सबन से न बतउबे नहीं, हमार छोटकी पतोहिया तो बहुत ही ज्यादा तेज तर्राक है। फिर यह वही तना न करे लागे कहूँ, चोटिया पकड़ के न खींचे लागे। इनसे ससुरिन से बतावे वाला कुछ है ही नहीं ना। एक दूसरे से देख के ससुरी सब सीख लेती सब चीज। जौनी पतवाह सीधी साधी रहती, वहू वही तन की होई जाती है। नहीं, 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 कुछ बतावे के जरूरत नहीं ना। अरे का बुढ़ंचा, काहे मारी इतना घबरानी है? का देख लियो? कुछ सांप आप निकरि आवा का? कहूँ देख लियो? अरे, अरे नाही छोटकी, कुछ नहीं देख ली ना बड़की। वो का है ना कि वह आई तरह तौन रस्तवा में यहाँ तौन वह जौन है कि वह। का है बुढ़ंचा, वह, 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 वह लगाए? अब नहीं बताई सकत का होइगा आखिर, हैं? भड़की है छोटकी। अरे वो का है ना कि कांटा लागा रहा है गोड़े में यहाँ। तो वह जौन है कि सोचित रहन कि कैसे निकरवाई। अरे सासू अम्मा, बस अतनी सी बात। अरे अबे निकाल दिया अच्छा लीपी के। कांटा निकालब तो बहुत अच्छे से हमका आवत है। हाँ, एक ठे पतरी पतरी वाली सुई नहीं आल पीनी से निकाल दिया, टेंशन ना लियो, ठीक है? तेल वेल लगाई दिया भाई। हे भगवान, हमारी पतवाह है भले बहुत अच्छी, बहुत अच्छी, चाहे जस हुए, लेकिन अच्छी बहुत है, मान सम्मान बराबर करती हैं। अच्छा पतवैया, देखा तुम सबकी खातिन केला लाए हैं ना, बरते बरते रहा, अपन खाए पियो। हे सासू अम्मा, हमसे बरते बरते ना सपरी, बरते बरते बड़कई जिज्जिन रही है, साथे पूजा पाठ कराई लियाबे, भजन कीर्तन कराई लियाबे, लेकिन बरते बरते हमसे ना सपरी। हाँ, नहीं तो वैसे तुम्हार छोटकउनु कहा थे, तुम्हार छोटका बेटवा की तुम्हार अतनिन बॉडी अच्छी लागत, ज्यादा पतरी है, नीकी ना लगी हो, तो ई खातिन हम नहीं रही तो वही तो। हाँ, अरे बहिनी ओरी, हमारी पतवाह है, पतरिया खातिन थोड़े बरती रहा जात है, वो तो श्रद्धा रहत है, पूजा पाठ है दुर्गा माँ का, हैं? पतरिया खातिन थोड़े को बरते रहत है। लेकिन सासू अम्मा, वो का है ना कि भले श्रद्धा तो रहते, लेकिन थोड़ा बहुत मनई पतरिया ही ज्यादा, अब दिन भर खाए के ना मिली पूर्व नवरात में, तो हमसे ना सपरे परी सासू अम्मा। जौन है कि श्रद्धा रह गए बात, तो बिना बरते हुए पूजा पाठ कर लिया तुम्हारे पंचन के सबके साथे भजन कीर्तन करबे, लेकिन बरते ना रह पउबे हम। चलो कौनो बात नहीं, अच्छा जो कहू रहा है अपनी श्रद्धा से रहा है, का नहीं सासू अम्मा? चलो अच्छा। हे सासू अम्मा, वही अंदर किचनवा में रखिया, रसोईया में, तो जौन है बा नहाए धोए के सब जनी फिरी पूजा पाठ करके खाई लिया। हाँ, हाँ, खाई लिया, लड़कवन का दे दिया, हमहू खाई लिया अब। लीप पोती डारो जल्दी जल्दी, लीप पोती डारो, फिर नहाए धोए के चाय पानी बना के दिया, अब हमरे पियास लागे लागी। ठीक है सासू अम्मा। जब देखा जब बिचारी सासू अम्मा, सासू अम्मा, सासू अम्मा लगाए रहती। आ ये का सुंदर का पतोह है, उनका देखो नानी कहिया, वही बताओ भला, चोटिये पकड़ के सास के बताओ खींचे लागी। राम, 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 राम। ई बीत के पतोह से तो भगवान बचावे। हे बड़कई जीजी, अरे नवरात्रि चल रही, गाओ बजाओ, तब लीपन थोड़ा मन लागे। नहीं, नहीं, अब पूजा पाठ जब करबे तब बहिने भजन कीर्तन करा जाई, नहाए धोए के आज देवी मैया के गीत गावा जाई। चलो अच्छा कर लिया जल्दी जल्दी, मंझिला कहाँ का गई? अरे मंझिला वैसी लिपती पिछुआरे कइती। ठीक, अच्छा जल्दी जल्दी लीपि डारो। कौनी वाली धोती पहिनी है वह छोटकी आज? अरे वह बड़कई जिज्जी पहिनवे जौन बम्बई से लाए रहे तुम्हरे देवर। हाँ, हमार कलुआ का बाप। वह वाली पहिनवे आज झमका हुआ बढ़िया, जौने हमारी माता देवी आज जल्दी से मानी जाए, जौन जौन मनोकामना मांगी सब भी सब पूरा कर दिए हमका देख के हमार सुंदरता। सुंदरता देख के भी सब पूरा करती हैं माता रानी। अरे, अउ का नहीं बड़कई जिज्जी, जतने ज्यादा सुंदर रहिए, जतने ज्यादा सजिए संवरिए, वतने जल्दी तुम्हार मनोकामना पूरी होई। सही, सही कहे बहिनी, सही कहे। चलो अच्छा ठीक है। अरे बड़कई जिज्जी, तुम तो बताए नहीं, तुम कौनी धोती पहिनी हो आज, साड़ी पहिनी हो? हम तो बहिनी अब का बताई, तुम्हरे जौन है कि बड़कऊ लइके आए रहे, लेकिन हमका कम पसंद है, वही के थोड़ा कलर वलर हमका बहुत हल्का है, तो नीक नहीं लागत है। जौन है कि नवरात में यहाँ बहिनी चटक मटक पहिनत ही नीक लागत है। तो हम तो बहिनी मन बनाए हन के जौन रक्षाबंधनवा में यहाँ पायन रहे अपने भैया खिया, नैहरे में यहाँ वह वाली पहिर लेत। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी, वह बनारसी वाली, जौने में यहाँ मोती झालर सब लागी है। हाँ, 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 वह, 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 जौन पायन रहे। नहीं बड़कई जिज्जी, वह गजब का साड़ी लागत है भाई, और का ब्लाउजो एकदम गजब का सिलवाया है। हाँ, तो वह बहिनी सोचित रहन आज पहिन लई। हाँ, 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 बड़कई जिज्जी, वह पहिन लिहा तुम। बोलो शेरा वाली मैया की जय। यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ, नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ, नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। शेरा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। शेरा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। ब्रह्मा भी आए यहाँ, विष्णु भी आए, ब्रह्मा भी आए यहाँ, विष्णु भी आए। लक्ष्मी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। लक्ष्मी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ, नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। शंकर भी आए यहाँ, कार्तिक भी आए, शंकर भी आए यहाँ, कार्तिक भी आए। हाँ, शंकर भी आए यहाँ, कार्तिक भी आए। गौरा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। गौरा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। कृष्णा भी आए यहाँ, बलदाऊ आए, कृष्णा भी आए यहाँ, बलदाऊ आए। हाँ, राधा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। राधा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। रामा भी आए यहाँ, लक्ष्मण भी आए, रामा भी आए यहाँ, लक्ष्मण भी आए। हाँ, रामा भी आए यहाँ, लक्ष्मण भी आए। सीता वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ, नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। शेरा वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। बोलो अम्बे मात की जय। तो हमरे दर्शक भैया बहिनी जतने जने हैं, प्यारे प्यारे भैया बहिनी, प्यारी प्यारी हमारी यूट्यूब फैमिली, सबका भाई दुर्गा माँ अबकी खूब भर भर के झोली भर दिए, सबकी मनोकामनाएं पूरी करें। हमें पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से आप सभी को बहुत ढेर सारी शुभकामनाएं। बाकी आप लोग भी हमें लिए दुआ करो कि हमारी दिव्या आरबीएल टीम बहुत अच्छी अच्छी वीडियो लाए और हमारी दिव्या आरबीएल की टीम की तरफ से आप लोग के भी बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं। हैप्पी नवरात्रि पूरी यूट्यूब ऑल फैमिली को। तो बहिनी होरी, वीडियो अच्छी लगी हुए तो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का सब्सक्राइब कर लिए, लाइक कर लिए, प्यारे प्यारे कमेंट कर दिए। तब तक के लिए बहिनी होरी सब जने नवरात्रि के कमेंट में लिखा जाओ हैप्पी नवरात्रि। और तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। माफ करे बहिनी होरी, कहीं अर्जेंट जाना पड़ गया तो ज्यादा टाइम नहीं है, ये लिए ज्यादा गाना गा नहीं पाए हैं, तो इसके लिए माफी चाहित है बहिनी होरी। नेक्स्ट वीडियो में आप लोगन का मिलते हैं, तब तक के लिए राम राम, टाटा, बाय बाय, प्रणाम, नमस्ते।